एतनी सरसों गांजी बा दुआरे, यका पीटी, वही खेते में चना परा बा, वका लाई, वका पिटवाई, मसूरी काट के धरे हई, वका ढोवावे के बा, उहो वही लाई के पीटे के बा। गेहूं तैयार होई ग बा, उहो काटे बिना पछारत बा। ससुर, हमरे जीव का त एकदम गति बा। भैया, ए भैया। का बा माई? ए भैया, चाय वाय पिया, कुछ नाश्ता पानी करे हया कि सरसैया पीटे जुटि गया? हाँ माई, करे हई नाश्ता वास्ता। ए भैया, बनाए हई, चला खाइ लिया दुई कवर। जा तू खाइ लिया माई, अबे हम खाबे। अरे भैया, देखत हई सबेरहिन से जुटा हया इहे सरसों पीटे, अबे कुछ खाए पिए नाय हया, तब बिना तोहरे सबके खाए पिए कैसे हम खाइ ली? हमसे देखि नाय जात बेटवा। हे माई, जा तू बनाए हऊ खाइ लिया, अबे हम खाइ पी लियबे, चिंता ना करा। काहे हमारी ताई इतना परेशान हुआ थी? अरे भैया, पाल पोस के बड़ा किहन, जियायन पालन, और हमसे देखि नाय जात बेटवा, ऐसे भूखे पियासे दिन भर तोहर बीती जाए। अरे माई, हम नाश्ता पानी करे हई, अबे खाना वाना खाइ लियबे सरसैया पीट के। तू काहे परेशान हऊ इतना? जा तू खाइ लिया माई। इतना चिरौरी करत हई अम्मा, जाए खाइ लिया बड़काऊ। हाँ भैया, चला खाइ लिया, तबले दखिनाही पीटत बाटे। माई, तै जा खाइ ले, हमार चिंता जिन कर, अबे हम खाइ लियबे। ठीक बा भैया। कोहो बड़काऊ, अम्मा इतना चिरौरी करत रहिन, काहे नाय गया खाए? जा खाइ ले होता दुई कवर। अरे छोटकी, अबहीं तै जानत ही नाय है तोरे बड़की जिज्जी का हाल। अब्बे हम खाइ लेबे अपने माई कोरिया जाए के ना, त मोटकी हमरे जियरा गति कइ दे गति, अबहीं तै वका जानती नाय। कहाँ गए हैं जिज्जी बड़काऊ? पता नाय कहाँ गई बाटे, उ हमसे बताए कि थोड़ा जात है, जहाँ मन कहत तहाँ निकल ही लियत है। अब सबेरे चला गए रहन हम मसूरी उखारे, मसूरी उखारेन, उतना चना काटेन, फिर सरसों कुल ढोआ के लेके आयन। ये पता नाय कहाँ गए, अबहीं इनके पता ही नाय ना। बतावा ले, हमरे सब तब्बे बिना अपने मनसेधू बताए कहूँ चली जाई बड़काऊ, तो मनसेधू मार के गिराई दिए। अरे चुप रहा तू छोटका, मोटकी पावे त हमहिन का मार के गिराए रहे रोजे, हम का वका मार के गिराऊ? सही आ बड़काऊ, जेतना तू सहत हा मेहरारू क ना, वतना केहू मेहरारू क सहत वहत नाय। सहत का हई छोटकी, ओकरे मोटकी का आगे हमार कुछ चलबे नाय करते, तो का करबे करी हम? तू हमरे पीछे जिन परेशान हुआ छोटका, सरसों पीटे के बलाए है, सरसैया पिटावा हाली हाली। अरे बड़काऊ, सरसैया तो पीटतिन हई हम, लेकिन तोहार दुखा नाय देखी जात हमसे। अरे बड़काऊ, हमरे बुढ़ऊ जैसे हैं, अब्बे कहब ना तो कहे विश्वास ना परे। अब्बे हम अपने मन के कहूँ गोड़ निकाल ली ना तो हमार गोड़ काट लिए, ये मेरा है हमार बुढ़ऊ। अरे छोटका बहुत भले बाटे, जान लिया तोहरे घर के नियम कानून बहुत सही बाटे। छोटका बा त बम्बई से कमाए कमाए पैसा कौड़ी पठावत बाटे, बढ़िया अच्छे से कमात बा, और काका यहाँ घर दुआर संभारे यहाँ, यह जान लिया बहुत बढ़िया बा तोहरे घर का सिस्टम। तोहरे घर में नियम कानून बाटे, अनुशासन बाटे, जान लिया तोहरे सब आपन घर के जिम्मेदारी बढ़िया से देखती है, संभारती है, घर दुआर सिरजे है। यहाँ हमरे तो देखा सब अपने मन के भय हैं। वैसे बड़काऊ तुहू तो भले हया, तुहू तो इतना मेहनत करत है, सब कुछ संभारे है। उ तो अलग बात ही हुए कि मेहरारू के ना संभार पावत हया। हाँ, हाँ, तुहू अब यह बोली बोलबो हमका। ई का बोलत है बड़काऊ, बात सही हुए। अगर तू ही आज रोक दाब लगाए होते जिज्जी के ऊपर ना, तो इतना ना बढ़तीन, कहे सुने में रहतीन। अरे चुप रहा छोटका, कवन रोक दाब लगाई? रोक दाब लगावे वाली मेहरारू नाय ना उ। हम अगर ओकरे ऊपर रोक दाब लगाउब ना, तो उ हमरे हुक्का पानी बंद कई दे। मानक परे बड़काऊ, बहुते डरपोक मनसेधू हया तू। ना डराए चाही मेहरारू का कि मेहरारू कपारे पे चढ़ी जाए। अरे छोटका, हम डरपकना नाय है, लेकिन काव करी, मेहरारू से डराए के रहे के पड़त है। हमहू सोची थी कि घर का सुख शांति भंग न हुए, सुख शांति बनी रहे, तबे कुछ बोली ते नाय। भैया, ए भैया। का माई, त फिर आई गए? अरे का करी बेटवा, तुहे ऐसे देख के हमरे रहाई सी नाय हुआ थी। चला बनाए है कुछ खाई लिया, दाल भात सब्जी रोटी कुल बनाए है, चला दुई कवर खाई लिया बेटवा। देखत हई सबेरे से यही भिरान हया, पता नाय कुछ खाए पे हया कि नाय। ए माई, बनाए रहिन मैगी, मैगी वैगी खाए है, पानी पिए है एक लोटा। तो वह मैगी खाए पेट भरत है, मैगी खाए कार हुआ थे भैया। चला बेटा, चला, चला, गरमे गरम बाटे, दुई कवर मारी आवा, तब आवा पीटा। नाही माई, हम खाबो अब ना, जाते खाई ले। हम जानत हई बेटवा, तू अपने मेहररुआ के डर के मारा नाय खाता है। नाही माई, ऐसन बात ही नाई ना, तू जा खाई ले, अब हम खाबे। अब खाई लिया बा भैया, पता नाय कहाँ गए हैं, काई कब आवे, कब बनावे, कब ना बनावे। हम बनाए है, चला खाए आवा बेटवा। अच्छा माई, थोड़ी और पीट ली, तब अब आउब खाई लेबे। अरे भैया, तबले उ आई जाए, अब आई जाए तो जानत हई उ खाई ना दे हमरे खिया तुहका। चला, जबले उ नाई ना, तबले चला झटपट खाए आवा। नाई भैया, उ जान जाए हमरे घरा खाए है ना, तो तोहरे जियरा के नरक कई दे। हाय दे माई, हम खाब अब ना, अब बाद में खाबे। वही बाई नाई, तबे हम चली आयन भैया, नाई जानबे करत है कि वकरे रहे हम तोहरे दुआरे आई थी नाई। हमका देख लेहिया ना, त छनछा काल होई जाए उ। और मेहररुआ भैया हमका देखते जरी जात है, बिना माचिस से आगे ओकरे आग लग जात है हमका देख के। यही मारा बेटवा तोहरे मेहरारू डर के मारा तोहरे लगे आई थी नाई जल्दी से। चला बेटवा, चला खाए आवा दुई कवर, अबहीं बाई नाई। नाही माई, रहइ दे, अब अबहीं मरे भूखी नाई ना, अबहीं खाबो अब ना, जा तै खाई ले। पीटत है सरसैया, पीट ली, तब वही लागे खाबो अब। अरे माई, उ तो दियबे करबे तुहका, लेकिन हम खाबो अब ना माई, जा तू खाई लिया। अच्छा ठीक बा भैया, ना खाबा तो फिर रहइ दिया। देखा बड़कऊ, अम्मा केतना तुहे मोहात हिन, बेचारो चोरी चोरी तुहका खाना आए आए पूछती हैं। केतना चिरौरी करती रहिन बेचारो, जा खाए आए होते बड़कऊ दुई कवर। अरे काव खाई जाई, छोटका पता लागे अब आई जाए मटकी, तो हमरे जीव के आफत कई दिए, जेतना खाए रहब सब निकाल ले। माने क परे बड़कऊ, बहुत डरपकना हया। जेतना तू मेहरारू डेरात है, ओतना तो हमरे जान गउँवा में केहू न डेरात होए। डेराए क परत है छोटका, डेराए क परत है। जब न राम करे मेहरारू ऐसे मिली जाए, तो मनसेधू क सारी जिंदगी डेराते बीती जात है। अच्छा कहो बड़कऊ, सुने हई कि भैंसिया के दूधवा नाई दियत है तोहरे सब बूढ़ा का चाय बनावे का, बूढ़ा करिया ही चाय बनइ बनइ पियत हिन। बुढ़ाई निहात बे छोटका कि काव कही, कुछ कहत नाय बनत बा हमसे, जानियो। हमार घर में चलत है कुछ? हमार कुछ नाय चलत है, हमार कहा कुछ नाय हुअत, सब कुछ वही के मर्जी से हुअत है। हमहू बहुत कुछ चाही थी छोटका, लेकिन सोची थी अब्बे कुछ कहि देबे तो होइ जाए महाभारत। यही के मारा ई रोज रोज के किचकिच से हम कुछ कही थी ना, यह जान लिया। मोटकी के सहूर जनते है उ केतना उतापाती बाटे। अगर अब्बे कौनो बतिया वसे कहि दिए थी ना, यस ना यस कर, तब उ छान बवंडल एक कहि दिया था। मारत हमरे जियरा क नरक कहि दिया था, और कुछ ना है। कहो हे, बहुत चपक चपक बतलात है छोटका से। तू हे घुघुट्टा हो, तोहरे ना लाज शरम बाटे, हैं? तू बड़ी शौक बाटे ना बड़कऊ से चपक चपक बतलाए का, तिनची दूरी ना बैठी सकती हो। आही रे मोरी मैया, ई का कहती है जिज्जी? हाँ, सही तो कहत है, का झूठ कहत है? देखा जिज्जी, बड़कऊ हमका सरसों पिटावे ताई बलवाइन ही बहुत चिरौरी कई के, तो हम आज पीटत है। और कौनो हमरे शौक नाय लाग बा कि बड़कऊ से बतलाई बैठ के, जानियो। ओहो मोटका, अपना तो करबो ना कि कौनो काम घर का कई लिया, खाली दिन भर बैग लइके घूमबो यहर से वहर। गाँव देस के केहू के मनई के बलाई के पिटवाबो करी, तब दुनिया भर का नखड़ा बतलाती है। जबले हम घर रही तबले काहे ना बलौते केहू का? जैसे हम चली जाई तैसे तुहे बलावे के रहत है। हाँ, तो सरसैया पीटे बिना एकाज होत रहा है। अबहीं सरसों पीट के हटाई का, फिर मसूरी लावे के बा पीटे के बा, चना लाए के पीटे के बाटे। अपना तो उड़ी रहत हियो, ना कुछ करबू, ना केहू करे देबू। तू क्या थुकताए है? तू पीट नहीं सकते अकेले? कौनो जरूरी बा केहू बलाए के पिटावे का? हाँ, हाँ, मोटका, हम तो महाबली भवे हई, सब अकेले ढकेल लेबे। तू चला बैग लइके टहरा। और कहाँ तू उड़ी रहत हू रोज बैग लइके? कौन काम रहत है तुमका जाए का? हाँ, उड़ी रही थी कहाँ? हमें काम रहा ता जाई थी, जाना, बिना काम का नाहीं जाई घूमे। कौन काम रहा? कौन काम रहा मोटका तुमका? का करे गई रहू? कहाँ गई रहू? हमसे ज्यादा तिखारा जिन, बताई दिया था यहाँ। चाहे जहाँ गई रही हुई, तुसे कौन मतलब? चली इनका कुल चीज जायजा बताई, कहाँ गई रहन, का करती रहन। आपन सहूर नीके ना चला, यहाँ हमरे ऊपर उ टीका टिप्पणी करे। हाँ, हाँ, मोटका, हमार सहूर तो गड़बड़ाई बाय। हम चली धान काटी, गेहूं काटी, चना काटी, सरसों काटी, ढुआई ढुआई लाई, पीटी। तू चला मजे से घूमा। के सुख न सोवे के सुख, खाली है टहल करी दिन भर। खाए ना है, वैसे जुटा है सरसैया पीटे, काहे ना खाया? तो खाई मोटका, का बनाए के धरे है यो, खाई ली। काहे, मैगिया बनाए के धरे नाहीं रहन है, एक पौवा खाए नाहीं पाया है? हाँ, वही एक पाव मैगी में सबेरवो खवाई दे रही हूँ, यहू दुनिया उहे खाए के चली पेट भरी ली। अब हाँ, घर में खाई नाहीं पाया है। हाँ, कहो घुघुट्टा, हाँ, तू का और केहू घरे काम नाहीं मिलते, और केहू घरे नाहीं मजूरी कर पाऊ तू, कूद कूद हमरन घरे चली आवत हू, कहूँ पिटावे, कहूँ कुटावे। ए जीजी, जबनिया संभाल के बोली, बताई दिया था, जानी कि नाहीं? हम हियाँ तोहरे घरे मजूरी करे नाहीं आए हैं। बड़कऊ गए हमरे बुढ़ऊ से बहुत चिरौरी करीनी, कहिन कि अकेले पीटी नाहीं पावत है, छोटकी के पठाई दिया, सरसैया चले पिटाए आवे, तब हम आए हैं। नाहीं, हमरे कौनो शौक नाहीं लाग रही तोहर सरसैया पिटावे के, जानियो, मजूरी करे आए हैं इनके खियाँ। हाँ, हाँ, कहे बाबू चली सरसैया पिटावे के बहाना तिनची बड़कऊ से बतियाए आई, चपकी आई। ए जीजी, उल्टा ना बोली, बताई दिया था, जानियो कि नाहीं? हम चपका वपका ना आए ही, हियाँ, जानियो? नहीं, हम जानत हई तू का करे आए है। बहुत नीक सहुरवा बा तोहार ना, आ एनहु सहुरवा बड़ा नीक बाटे, हम कुल जानी थी। का जाना थू जीजी, का जाना थू बड़ी आए है, हमका कहे वाली। अपन सहूर नाहीं देखत है, चली है हमका कहे। इनकी ना बिया टांग के घूमत है हम चारी वरिया। सजी बजी लइहे, निकल लइहे, चाहे मनसेधू खाए पावे, चाहे ना खाए पावे। ये बेचारू कब से मरत है, पीटत है सरसों, अपना उड़त है, वका नाहीं देखती है। सेधू से टहल करावे, अपना मजे से घूमे। और मनसेधू चाहे हम धान कटाई, चाहे गेहूं कटाई, चाहे सरसों पिटाई, चाहे टहल कराई, चाहे ना कराई, तैसे कौन मतलब? और मनसेधू घुमावत बा त हम पहिर ओढ़ के घूमत हई, तोरे काहे जलन हुअत बा रे घुघुट्टा ही? अरे का करे जलन हुए तुमका देख के? चाहे घूमा चाहे कूदा, हमसे ना मतलब बा जानू, लेकिन हमका उल्टा ना बोली जीजी, बताई दियत। ना उल्टा बोले, जब उल्टा बोले वाला करमवा करबू त बोलब। भले हम रही तबले त ना आया तू। घरे। जैसे हम चली जाई थी तैसे आवत हमरे मनसेधू से बतलाए बैठी के चपक के सरसों पीटे। है जीजी, ज्यादा हुआ पर तू बोलत है अब, हाँ। पर नाहीं, सही कहत है, सही। लागे तोहार सरसों और उखरी परा तू, हम ना पिटाउब तोहार सरसों फरसों। जा, जा, बड़ा बिना माड़ो ना परा रहे। हमार मनसेधू बा सरसों पीटे के ताईं, उ पीट लेइहैं वहीं। ना परा रहे माड़ा तो हम तोहार माड़ा हिलावे ना आवत है। जात ही अपने घरे, पीटा चाहे उखरी परा। जा, जा, हमरे घरे देखाए न परे आज के बाद तैं। ना देखाए परे मोटकी, ना देखाए परे। जात है अपने बुढ़ऊ से बताउब, जौन उल्टा सीधा हमका कहती है, हाँ। हाँ, जा, जा, बताई दे, जा, बताई दे। ना खिचड़िया सराई दे, जा, जा, बताई दे। ओहो मटका, एतना चिरौरी कइके बलवाए रहन बेचारी सरसों पिटावे के ताईं, तो तू ओका उल्टा सीधा बकती है यू? काहे? चली गा घुघुट्टा ही, अब तोहार मन नाहीं लागत बा का? मटका, बहुत तू उल्टा दिमाग लगावत यहाँ। ये तोहार सहुरवा बाटे, तोहार नियत बहुत खराब बाटे, हम बहुत दिन से जानी थी। हाँ मटका, हमार नियत तो खराबइ बाटे। तू चला बैग टांग के घूमा चारी वारी गली गली, और हम सरसों पीटी, गेहूं काटी, चना काटी, चना पीटी, मसूरी पीटी, और हमरे नियतो खराब बाटे। आवा, केतना चिरौरी कइके काका से कहिके तब ओका बलवाए रहन है कि चल हमार सरसैया पिटाई ले, तबन ये मटका उल्टा सीधा बोल के ओका भगाई दीन। कौनो जरूरी नहीं ना कि वो आवे हमरे घरे सरसों पिटावे, चुपाई मार के अकेले कुल पीटा। हाँ मटका, हम तो ठेका लाइन ले हई, अकेले पिटबे करबे, अकेले हमही खाई थी, तू तो खातिउ ना। चला तू गली गली घूमा, हम इहे सरसों पीटी अकेले। मैं नाहीं गए रहन, हम काम से गए रहन, जाना कि नाहीं? काम से गई रही मटका, रोजे तो निकल लिया तू बैग टांग के, कौन काम रहा था तुमका रोजे घूमे का? रहा था ना, तबे तो जाई थी। यहाँ हम भूख के मारा मरी, ये चले बैग टांग के घूमे। हाँ, आए तो रही बलावे का, जा खाए ले होते, काहे ना गया खाए? होते खाए ले होते, बनाए हुए बढ़िया नीक नीक पूड़ी कचौड़ी, खाए होते। हम तो नीक नीक बनाई थी नाहीं, हमरे बनाए घाबे नाहीं करते तू। ज्यादा उल्टा ना बोला मटका, जहाँ से आवत यहाँ और जहाँ जाती है जा, हमरे जीव का ना लागा। तोहरे जीव का ना लागब, तब केकरे जीव का लागब? बड़े आए है, बहुत हमरे पीठ पीछे तू पूड़ी पुआ पकावत है। बतावा मटकी के, अपना घूमत बाटे और हम टहल करत हई, ऊपर से हमहिन का सुनाए के चली गए। भैया, ए भैया, का भा, काहे चिल्लात बा मटकी? कुछो नाय माई, ओकर जरूरत के आदत ही आटे। ए भैया, देखत हई सबेरे से तू पीटत अहा, दोपहर होई गवा, और अब आए बा मटकी, पता नाय कब बनावे, कब ना बनावे। चला खाए आवा दुई कवर। अरे नाही माई, रहई दे, तै जा खाए वाई ले, अब्बे हम खाबे जब बने बनाई तब। नहीं, नहीं, जा खाए आवा, जा खाए आवा। हमरे बनाए तोहर पेटवा ही नाहीं भरत, जा अपने माई के वारी खाए आवा। उल्टा ना बोला मटका, चुपाई मार के जवन करत यहाँ जा करा। का करी, तोहरे मारा कुछ कह पउबे? तोका छोड़ के चली जाई थी तो तू अपने मन का होई जात है। बहुत तू अपने मन का ऐसे ही होई गया, एकदम चारी ओरी मारे है, अट्टी मचाए है। ए भगवान, हम काव करत हई, मटकी बैठ के सरसों पीटत हई, तब्बो चिल्लात बिया। तू बड़े गुण का है, तोहरे काटे लहर नाई ना। हाँ, तू जवन कह डरउबा ना, उ का केहू जान ना पाए। खाली हमरे मुँहे पे वैसे बना रहत है, बाकी पीठ पीछे हमरे काव करता है, ओका भगवाने नाई जान पइहैं। अरे भैया, हम तैसे कहत ही रहन ना कि ई हमका देखते एकरे देही में आगी लागी जात है, ई कुल हमका सुनावत बा हमका। का करे आए है सुने बूढ़ा, जब जानत है हमका सुनावत है इन तब। परी ताई ना आए है, मोटकी अपने बेटउआ ताई आए है, जाने कि नाई? अब बेटउआ तोहार ना हुए, जाने बूढ़ा, अब बेटउआ हमार हुए। आई मार के जा अपनी वारी रहा, बेटउआ के चिंता ज्यादा जिन करा करा, जानियो, बेटउआ के चिंता करे ताई हम हई। अथिन बूढ़ा हियाँ आगी लगावे, हाँ, बेटवा का आवत ही सिखावे। रे मरी मैया जा, मोटका तोहरे अकेली पाथर पर है। का हम सिखायन है रे? कहिया का करे भैया, तैसे हम कुछ कहन है, कुछ सिखायन है? रे माई, तै जा, तै जा, आराम से खा पी और तै रहू। हमरन जियरक जवन गति हुआ बे, हमरन जियरक हुए। तै जा सुकून से खाई ले और सुआओ। काहे तू चला जा, जा बनाए है ये बूढ़ा पूड़ी उड़ी छाने हुई है, जा खा आवा। हमरे बनाए तोहर पेटवा ही नाई भरत। या मोटका, तुहा यस मेहरारू भगवान केहू का ना दिए। या बुढ़ंचा, तोहरे यस सास केहू का ना दिए भगवान। मोटका, अब ज्यादा जिन बोली, बताए दिया था, चुप मार के चली जा भीतर। आओ तू तो बोले जिन, हाँ? नहीं उठा के मुंगरा, अब दे दिए अब दो चार मुंगरा। अरे, ई मेहरारू ना, परियतिन हुए परियतिन, एसे केहू ना जीत पाए। आई बेटवा का अलग कई दी, तब एकरे जीव में परतुआ खनाई ना, एकरे संतुआ खनाई ना, का जानी का करे बेबा। आज पतोहिया गई बाटे उनके सरसों पिटावे, आज पिटाई लिए और बिहान से अपने गोहूँ लगावे के बा। बिहान से शुरू लगाई दी, अपनो गोहूँ काट वाट ली, छुट्टी पाई दवाई वाई के। और आंधी पानी आवे के भैया चांस बहुत ज्यादा बा अब की। तो भैया जितना जल्दी हो सके गोहूँ वहूँ काट काट अपन अपन सपार लियत जा, अनाज पानी भूसा सब लाई लाई अपने घर में धई लियत जा। मौसम अब की बहुत ज्यादा खराब चली। हमहू भैया बिहान से लगा लगाऊ गोहूँ काटे का, सरसों वरसों तो पीट पाट के छुट्टी कराई लिहन। पीटे का वही लाही पिटवाए रहन भैया, और बाकी सरसों कटाए की वही खेते में दवाई लिहन छुट्टी। का भय पतोहिया, काहे के रोवत है तै? तै तो गए रहे बनवरिया के सरसैया पिटावे। ए बाबा, वह सरसैया तो पिटौती गए ने। तब काहे के रोवत है तै? का भवा? ए बाबा, हम वही एक बारी बड़काऊ पीटत रहे, एक बारी हम पीटत रहे सरसों। और मोटका का जनी कहाँ से घूम टहर के आई, और हमका उल्टा सीधा कहे लागिन। कहती है कि चपक के बैठी आयु, अपने बड़काऊ से बतलात आयु। जौने पाई तौने हमका कही बाबा, मोटका। अब आज के बाद हम कहियो उनके सरसों पिटावे ना जाबे, हाँ बाबा। बहुत उल्टा सीधा हमका बोलत रहे मोटका। बतावा बाबा, ऐसे उनका काहे चाही? लक्षण तब अपन नाई सही बा मोटकऊ का, और कलंक लगावत यहाँ हमरे पतोहू के ऊपर। अपना दिन भर बैग लइके घूमत ही निहार से बाहर। मनसेधू बेचारा घर के काम करे, खेते के काम करे, वहीं मरा जात बाटे। ऊपर से हमरे पतोहू के ऊपर आरोप लगावत यहाँ ये मोटकऊ। और देखा भैया, सूप बोले सूप, चलनी बोले जेकरे 72 ठू छेद। चल पतोहिया, चल यही लागे मोटकी घरे। आज ना उनका भद्दरा उतार लिहन तो कहीं नहीं लागे। यही के मारा बाबा हम जाती ना रहने। हम ना जानत रहने इतना उल्टा सीधा कहिए, नहीं तो हम जाई थी ना। दोबारा हम कहिए उनके घरे जाब ना बाबा, कुछ करावे, बता दिया था यहाँ। अरे पतोहिया, हम खुदे न पठाउब तुमका ओकरे घरे कुछ करावे त चिंता काहे करे है? लेकिन आज उ कैसे तुमका कहिस इतनी गलत बात? चलत ना है, हम अब पूछी थी उनसे। अरे उ तो बनवारी आए रहे, इतना चिरौरी करे लागे कि काका पठाई दिया छोटकी का, चले सरसैया पिटाई लिए, हम अकेले हई, कई ना पावत हई, मनई ना मिलत है, अपन दुनिया भर का परपंच बतावे लागे, तब पठायन है तुमका। ना हम पठायन ना होई, जानत होई जब यस कही है तो। चल त यही लागे हमारे साथे चल, चल अबे बताई थी ओका मोटकी के। कुछ करे का न धरे का, बड़की टणवारिन बनी है। का बा बुढ़ऊ, के का या बरबरात है? हो आवा नहीं मोटकऊ जवनिया है। पतोहिया पठाए रहन है उनके घरे सरसों पिटावे का, तो का उल्टा सीधा बोलती रही। उल्टा सीधा बोलती रही? का उल्टा सीधा बोलती रही मोटकी? ए अम्मा, दुई हाथ के दूरी पे बड़काऊ बैठ के सरसों पीटत रहे और येरी हम पीटत रहन है। और कहत रही कि चपक के बैठी हैं, बतलाती हैं, सरसों ना पीटे आवत ही, बतलाए आवत ही। ऐसे कुल कहत रही अम्मा। तूसे कहत रहन बुढ़ऊ कि ओकरे मोटकी खिया पठावा ना हमरे पतोही का, लेकिन तू माने ना है, पठाई दिहा। अरे जब वो अपने बुढ़िया के ना साथे अपने राखी पाइस, अलगिया कई दिहिस बेचारो बनावत खाती हैं, तो वो दूसरे के भला आँखी देखी माने मांगे। हाँ तो जात है ना, जात है, मैं बताई थी उनके कैसे हमरे पतोहू कहिन उल्टा सीधा। तू रहा दिया बुढ़ऊ, तूसे ना ठीक है, हम जात है। हाँ अम्मा तू ही चला। अरे कहे तो हमहीं से आए रहे बनवारी ना, सरसैया पीटे का, तो हमहू चला था, अब उनसे पूछी थी ना कि यही ताई चिरौरी कई के बलाए के लेके आया है, हमरे पतोहिया के बेइज्जती करावे के ताई। हाँ बाबा, आवा, तू आवा। कहाँ गए मोटका? निकरा बहरवा तो बताई वही लागे तहार। कहो हे बनवारी हे, यही ताई तू हमरे हाथे गोड़े गिरा हा कि हमार पतोहिया आवा तोहार सरसों पिटावे, तू ओकरे ऊपर अकलंक लगावा? अरे काका, अब का बताई, हम कुछ नाई कहन, चाहे तू अपने पतोहिए से पूछ लिया। ये नहीं मोटका, उ का जनी काव काव कही दीन ही, अब हम काव कहबे करी इनका। एतने भल होते दोनों जने ना, तो बुजुर्ग महतारी का अलगिया ना करत्या, दू रोटी बनाई के खवाई दियत्या। आपन सहूर ठीक है ना, आहे तू सब जने हमरे पतोहू पे कलंक लगावे। अहे मोटका हे, पहले अपने एक ठो बूढ़ सास का संभार लिया, तब वही लागे हमरे पतोहू के ऊपर कीचड़ उछाले आयु। हैं। बतावा भला, पतोह हमार आई तोहार सरसों पिटावे, और तोहरे दुआरे से रोते रोवत चली गए। अरे हमरे पतोहू के ऊपर अकलंक लगावे से पहले ना, पहले अपने मेहरारू के संभार लिया, जवन गली गली घूमत ही यहाँ है। हाँ, इनका संभारा पहले, इनका। हाँ, पहले मोटका के संभारा, मोटका का, जवन घूमती है चारी वरिया। ए बुढ़ंचा हे, हम चाहे जहाँ घूमी, चाहे जहाँ टहरी, तू क्या हुआ बोले वाली, हैं? ज्यादा बोलबू ना तो चश्मा तोहार फोरिन दिया भाई। हाँ, तो तू हमरे पतोहिया के उल्टा जिन बोली मोटका, ना भलमनसी बिगाड़ दिया तोहार, तो दिया फोड़ दिया, हाँ। काहे ना कहबै, तोहार पतोहिया वैसे हइये बाय। जतने ना बोलत है, वतने मोटका हमरे कपारे चढ़ी जाती हैं। हटा अम्मा, हटा तो बताई इनके मोटका का। का कहत रही मोटका, का कहत रही वैसे नहीं, का वैसे नहीं, हैं? का वैसे नहीं, का तोहार करे है? बता, बता मोटका। हाँ, हाँ, एक दाईं ना हजार दाईं कहब तोर सहुरवे वैसे बा। तोहार सहुरवा बड़ा नीक बा मोटका, बड़ा नीक बा, हैं? आपन ना देखत है, हमका कहे चली है बहुत तू। घुघुट्टा हम नाटा, हमसे बाजे आए है, पकड़ के झोंटवा उखाड़े लेब तोहार, हाँ। मोटका हथिया, अकलंक लगबू हमरे ऊपर, तो दिया फुअरिन दियब, हाँ। कहाँ गवा डंडवा? मारी एका डंडा अब्बे भागा ही नाचत के। कहाँ गवा डंडवा बूढ़ा, देखा यही कहूँ परा होए। लावा मारी मोटकी करिहैया टूटिन जाए। हाँ? लावा तो अम्मा, लावा तो, लावा देखा डंडवा कहाँ बाय। ना डंडवा मिले, मुंगारवे ले आवा। धइके खूब मोची दी मोटकी का। हाँ? खाए खाए बहुत मोटाई गए बा मोटकी, एकरे ज्यादा चर्बी होई गई बाटे, बहुत ज्यादा बौराई गई है मोटका। ले टिर्रा हौ, घुघुट्टा हौ, नटुल्ला हौ, अब तू ले लिया। ले घुघुट्टाही ले, नटुल्लौ नहीं के, हमसे पंगा लेइहैं, हमसे पंगा लेबू, पकड़ के झोंटवा उखाड़ी लेबै। अरे अम्मा, अरे अम्मा, बचावा, बचावा, मोटकी मार डारत बा। अरे अम्मा हो। अरे पतोहिया, उ मोटकी खाली देखाइन में मोटी बा, तोरे केतना ताकत नाई ना करे, उठा के पटक काहे ना देती? पटक दे, पटक दे, धोत्ता दिया वंदिया फूट जाए मोटकी के। लिया मोटका, अब बोला। हमका कमजोर समझे रहू, सोचत है उ मोट के हई भैंसियस, त दखिनाही के जोरई नाई ना। अरे उठाए के बहाई दियम ना, त जा खगनाही गड़ाई हम परबू। अरे दखिनाही कहत हई, उतार दे हमका, उतार दे। ना अगर हम गिरन और हमरे चोटी लाग, त तोरे मुड़े में एक्को बार रहै दियब ना, एका जान ले। कुल उखाड़ लियब तोर बार, एक्को बचाई ना दियब, एका जान ले कि त उतार दे हमका। तू हमार बार उखरबू त का हम तोहार छोड़ देबै? एक एक बार बिउरी डाउब तोहार, हाँ, भस्स से उखाड़ लेब। अरे हे, हे, हे दखिनाही, अरे छोड़ दे, छोड़ दे, उतार दे, नाहीं गिरे मोटकी त पेटवा वेटवा दग जाए, एकर टंकिया वंकिया फूट जाए। भले फूटी जाए मोटकी के, खाए खाए जौन तंदूरा भई बाटे। उठा के पटक दे पतोहिया, पटक दे उठाई के, हैं, तब पता चले मोटकऊ के। सोचत रहिन मोटकऊ कि हमहीं सबसे ज्यादा बलशाली हई, हमहीं सबसे ज्यादा पहलवान हई, हमका केहू हराई न पाए। अरे छोटका, काहे हमरे जीव का आफत और करइया हयू? अबहीं कम परेशान हई, जौन और परेशान करइया हयू। उतार दिया छोटका, उतार दिया मोटकी का, नाहीं मोटकी चटाई जाए ना, तो एकर कुछ न बिगड़े। ई तो मजे से पलगा पल्ली रहे और वल्ले वल्ले ऑर्डर चलाए, तब जवन खाली बहरवे बहरवे करे के पड़त बा हमका, घरहू के सारा कमवा हमहिन का करे के पड़ जाए, हमहिन का बाँधे के पड़े, हमहिन का खाना बनाए के कुल कई के दिए के पड़े एका मोटकी का। उतार दे छोटकी, उतार दे, दखिनाही उतार दे। तोहरे दुख नाई देखि जात हमसे बड़कऊ, तब्बे इनका छोड़ देत है मोटकऊ का। नाई आज इनका तोंद फोरे बिना हम मानित ना। अरे मोरे मैया रे मैया, अरे बप्पा हो, थुथुनवा टूट डारिस दखिनाही। अरे बप्पा हो। उठा मलकिन उठा, ढेर चोटाए त नाई गयू? अरे उ चिन्नी गाड़ू, उ नटुल्ली हमका मारत बाटे, और तू खड़े खड़े मुँह ताकत है। त दूनो जनी बाजत यहाँ त हम का करी, वही बीच में आइ के हमहू फाट परी का मोटकाओ? तू त आपन तुअन दुअन फरुआई लिहू का, हमहू आइ के फरुआई ली खोपड़ी उपड़ी आपन? उठा कर ले मायब। सुना मलकिन, जवन भा तवन भा, अब खिस्सा यही खतम करा जानिउ। इतना चोटान है, अब इतना संभारा, अब ऐसे ज्यादा चोटाई जाबू ना तो होइ जाए बहुत दिक्कत। कहत हई सामने से हमरे हट जा, आज एका नटुल्ली क हम बिना मारे छोड़ब ना। हे, हे मोटकाओ, पतोहू क हमरे नटुल्ली नटुल्ली जिन कहियो। हाँ, तोहरी खान खाए खाए गदही नाय भई बाटे हमार पतोह। हे मोर काकी, मोटकी की तरफ से हम माफी मांगत हई, अब तू सब जने जा, अब हम एका संभाल लेबै। अरे संभारी ना कुल कइ लेबा, जब अपने ना संभार पाए त अब संभार पउबा एका मोटकी का? संभारे होते ना त इतना मनबढ़ ना होती, जौन कूद कूद बाजती हैं यहाँ आए के दुआरे। चलेन जाए बूढ़ा ना, अब्बे हम तुहिन का संभार दियबै। हाँ। हिया मोटका ज्यादा ताव जिन देखायु, हाँ। कौनो खान हम मामला सुलझावे चाहत है तो तू और आग लगावती है। चले जाए ना, एक्कै तमाचा मारब ना, कनपटवा झन्न होइ जाए तोहार। हाँ, यह देखा, यह चला रहे समझावे मोटकाऊ का। अरे उ मोटकी तुहिन का समझाई दे। हे बनवारी बेटवा, माना और चाहे ना माना, लेकिन एक बात हम कहब, तू ना एकदम निपट मेहर बसा हया, निपट मेहर बसा। तू एकदम मरद के नाम पर कलंक हया, कलंक। तुहा तो मेहरारू जनम लिए के रहा। हाँ, का करे ई सब पहिरत कुर्ता पैजामा, हाथे में चूड़ी पहिर लिया और पहिर लिया साड़ी। नर वाला रूप छोड़ के बन जा तू नारी। एकदम सही कहा बुढ़ऊ, एकदम सही। जा काका, अब तू ही ऐसे कहबा हमका, हाँ? आखिर देखत ह केतना झेलत हई, तब तू यस बात करत ह। हाँ, हाँ, सही कहत है बुढ़ऊ, कौनो झूठ ना कहत है। तू मेहर बसा है, मेहरा है, मेहरा, निपट मेहरा। अगर तू मेहरा न होत्या ना, तो ऐसा ना करत्या। तोहार मेहरारू बैग टांग के गली गली घूमत और तू बैठ के हियाँ सरसों पीटत्या। अरे दहिजरक पुतऊ, का बोले बिना मरा है? तोहका तो मेहरारू के जनम लिए के रहा, मेहरारू के, हैं? महतारी तोहका 9 महीना पेट में लइके उकसी पुकसी पैदा किहिस, जियाइस पालिस, वही का नाई दू रोटी बनाई के खवाए पावत हा, हैं? हैं, ऊपर से इनके मेहरी आहिन हमरे ऊपर कीचड़ उछाले। हे बूढ़ा हे, तू बहुत ज्यादा ही बोलती है। का ज्यादा बोलत है मोटका? सही बतिया कहे मिर्ची लागत बे। का रे मलकिनिया, हुआँ कामे पर से हम आएन खाना खाए, और दुआरे बैठ के कब से अगुआरत है, हमरे घर के मनइवा कहाँ गा है, कब आवे, कब ना आवे, और तू सब जने हियाँ बनवारी भैया के दुआरवा काव करत हा खड़ा होई के? जानत हा हो, बड़काऊ सबेरहिन गवा रहे, अब बाबा से अपन चिरौरी भात किहिन, हाथे गोड़े मार गिरत रहे कि काका हमार सरसैया पिटवाई लिया, पतोहिया से कह दिया चले पिटवाई लिए, पिटवाई लिए। तो बाबा कहिन, "अच्छा ठीक बाटे, पठाई दिया थई।" तो उहे आए रहन सरसों पीटे, तो मोटकऊ जवन है मोटकऊ, हमरे ऊपर कलंक लगावती है, कहती है हमरे मनसेधू से बतलाती है, चपक के चपक के बैठी है, बतलाती है। कहो बनवारी भैया, यह कुल करत जाबा? अरे यार, तू सब जने हमरे ऊपर आरोप काहे लगावत हा? हम तो कुछ करबे नाई किहन। हे, इन्हें मोटकऊ जौन खड़ी है, या नहीं कहीं ही। हे, हमका ज्यादा बोला जिन, बताइ दियत हई, हाँ? का करत हई हम, हैं? का करत हई? हाँ मोटका, तू कहाँ काव करती है? जौन करत हई सब कुछ हमहिन तो करत हई, हमहिन तो बौलवा मचाइन हई। हमरे पतोही के ऊपर कलंक लगाई है मोटका, पतोही के ऊपर हमरे। इतनी सीधी सादी हमार पतोह है। का भौजी, अभी है कुल कहबू? हाँ भैया, ये नहीं कहा, ये नहीं कहत रही, ये नहीं। हम का कहत रहन टिरहू, हैं? काहे मोटका, अब काहे कहती है, नाय कहत रहन, हैं? तब तक तोहरे जबानी खड़ा नाय रहत, काव ना कही दिया झर्रा से। अरे भौजी, तंती सोच समझ के बोला करा। का सोच समझ के बोली, हैं? अरे जब अखिया से अपने देखा था ये अंधेरिया, तो का सोच समझ के बोली? कौनो जरूरी बा बगलिए बगलिए सट के बैठे और बगलिए बैठ के सरसों पीटे? तिनची दूरी बनाए के नाय बैठ सकती रही नी? डंडम डंडा बाजत रहा दोनों जने का। और ऊपर से कहती है कि गलत बोलती है मोटका। त कहो बनवारी भैया, जब तू जानत रहे हमार मेहरारू इतनी संकही बा, त केथुक ताई गरे बलावे हाथे गोड़े गिर के, काहे बला के लेके आ हमरे मेहरारू का सरसों पिटावे के ताई? इतनी इज्जतदार हुआ तू ना मोटका, त गली गली घूमे ना जातू, आपन सरसों पीट लेतू। हाँ, मनई हेरे ना जातू। हाँ, हाँ, कौनो जरूरी ना ना हमरे घरे मनई तिनई आवे का। आपन सरसों हम पीट लेबे। पीटब चाहे ना पीटब, सर जाए, भल बा, लेकिन तोहन का ना बलाउब। हमरे बहुत बड़ी शौकियो ना लाग बा तोहरे घरे आए के सरसों पीटे का। हाँ। हे मोटका हे, तोहार सरसों, तोहार गेहूं, तोहार चना, तोहार मसूरी, चाहे कुल सरी जाए, चाहे कुल जरी जाए, तोरे घरे दोबारा हम देखाए न परब सरसों पिटावे, चना पिटावे। हाँ। हाँ, ना आउब ना टुल्ला, ना आउब घुघुट्टा, चाहे हमार सरी जाए, चाहे जरी जाए। अरे तोरे दुआरे कुकुरौ न मूता अइहैं। हाँ, मनई के हुए। अरे तोर सहुरवा ही नाई ना हमरे दुआरे आवे लायक, त का अउबी? तोर सहुरवा नाई ना मोटकी कहूँ जाए लायक। हाँ, जैसे तै हुआ भी वैसे दूसरे के जानत है। हट बेटवा, हट, बगल हो तो, बगल हो तो बताई। हे बनवारी बेटवा, कुल बात छोड़ा, सब बात चाहे चूल्ही भाड़ में। पहिले तू ई बतावा, एक ठू महतारी का तोहरे दोनों परानी अलगे कई देहे हा, बुढ़ापी बियरा, बेचारो का हाथ गोड़ हिलत बाटे, अकेले माजत यहाँ, अपने पोछत यहाँ, सैतत यहाँ, अपने बनावत यहाँ चूल्हा फूंक फूंक। हो, लकड़ी कंडा नाई देहे हा, बेचारो जंगले जंगले लकड़ी कंडा बीनत यहाँ, खेते में सरसई कूटा बटोरत यहाँ, तब लाए के दुई रोटी बनावत यहाँ। इतना तू अपने मेहरी के बस में होई गया कि अपने महतारी तक का भुलाई गया, हैं? ए भैया, उ दिन भुलाई गया, नान भर के रहे, हरदम माटी में लोटे रहत रहा। दिन भर प्या प्या करत रहा है, तोहार माई बेचारी एक हाथे में टांगे रहे तुमका, एक हाथे रोटी बनावती रहे। कहूँ से रोवत चला आवत रहा, केहू मार दियत रहा, तो पूरे मोहल्ला से झगड़ा कई लेती रही तोहार माई, हैं? और तू अपने महतारी का अलगे कई दे है, एक रोटी नाई बनाई के खवाई सकती है तोहार मेहरारू। इतना तू मेहरी के बस में होई गए है, इतना मेहरी के गुलाम होई गए, महतारी के भुलाई गए, अब मेहरी कहे में चलाई लागे। अरे तोहरे सबका नरकम न जगह मिले, नरकम में, ए भैया। तो माई बुढ़ाई गई, अब माई कौने कामे खाई, माई कहाँ तोहार साथ दे वाली है? अब तो भाई जौन कुछ है ये नहीं मोटका है तोहरी ताई। हे बूढ़ा, ज्यादा बोलबू ना, टसनवा फोरिन देब तोहार, बहुत ज्यादा चिबिर चिबिर करती है तू। जा, जा बूढ़ा, जा तू अपने घर का देखा, हमरे घरे का हुअत बा, का ना, वैसे तुसे मतलब नहीं ना। चाहे अपने बुढ़िया खवाई, चाहे उपासे मार डराई, चाहे अलगे रखी, चाहे एकमा रखी, तुसे कौन मतलब? बस मोटका बस, आगे एको शब्द अब न बोलियो, नाहीं भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहू। अब ज्यादा जबान तू जिनी चलायू, खोपड़ी हमार अब खराब होत बा, बताए दियत हई मोटका। और सुना, कान खोल के सुन लिया मोटका, ढंग से तुहई रहे क होए, तो ढंग से घर में रहा, नहीं तो आज हमार दिमाग एकदम खराब होइ गया बा, पहिले बताई दियत हई। जान लिया काकी, आज तू जवन बात कह दिहू ना कि हमरे करेजे में लाग गवा, करेजे में, एकदम हमार आज दिमाग खुल गवा बाटे। ये बुढ़ापी बियरा में अपने माई का अलग कई के हम कितनी बड़ी गलती किहे हई, एका एहसास आज हमका हुअत बा काकी, आज। और काकी सुन लिया सब जने, आज हम कसम खात हई कि आज के आज यही लागे अब्बे तुरंत हम अपने माई के गोड़े गिरब, माफी मांगब और अपने घर में लइके आउब, अपने माई का हम बनाउब खवाउब। अगर ये मोटकऊ न बनइहैं खवइहैं तब हमार माई अलगे मड़ई में न रहे, रहे तो हमरे साथे रहे, चाहे ये मोटकऊ रहिहैं और चाहे घर द्वार छोड़ के चली जइहैं। जानत है बेटवा, तोहरे माई के दशा देख के ना रोजे हमार जियरे जरत रहा। हम मौका ही लखत रहन कि कब मौका पाई, आज हमें मौका मिली गा, तब हम कह दिहन। हाँ, हाँ, आज गंगा माई बहत यहाँ, धोई लिया कुल दोख पाप सब जने। माई, हे माई। का वा भैया, कब से तोहरे ए माई, अब एतना दिन से जवन किहन तोरे साथे, ओकरी ताई हमका माफी दे दे। और सुन, आज के बाद तै यहीं रहबी हमरे साथे। हम अपने हाथे खाना बनाउब और खाना बनाए के हम तहिका खियाउब। एकरे मोटकी के भरोसा हम नाई है। ई मोटकी के साथे अब हम बिल्कुल ना रहब माई। एकरे मोटकी के जाती हम अपने महतारी से दूर होई गएन। आ तुहू मोटकऊ कान खोल के सुन लिया, इज्जत के साथे हमरे घर मा रहै के होय त रहियो, और ना अपन झोरी झंखड़ी उठावा और निकल लिया हियाँ से। 9, 2, 11। कहाँ जाबे? कहाँ जाबे भगावत हा? जेतना तोहार हिस्सा बा, ओतना हमरा हिस्सा बा, जाने कहूँ जाबो अब ना हम। ना जाबू मोटकऊ तो तुहे जबरदस्ती ना भगावत है, लेकिन हमरे घर मा रहबू ना त नियम कानून से रहे के परी। तू ई सोचा कि अपने मन के हम करी, अपने मन के बहबा बाणी भई रही, जहाँ मन कहे तहाँ चली उड़ी, और हम चली घर के काम, खेती के काम, गोरू बछरू, महतारी सब कुछ संभारी, त ऐसा ना होई। और रहे के होय त इज्जतदार मेहरारू खान घर मा रहा, सबेरे उठा, मांजा धोवा, बनावा खवावा, अपनो खा, हमरे माई के सेवा करा, गोरू बछरू देखा, लड़कन बच्चन का संभारा, और खेती बारी के टहले मा हमार मदद करा। हमसे बिना पूछे कहूँ जा ना। मान लिया हम ना रही घरे तो माई से बताई के तब जा। इतनी शर्त अगर मंजूर हुए मोटकऊ तब तो भले भले बा, नाहीं तब यही लागे हम वकील बुलाउब और यही लागे तुहका तलाक दियब। अरे लड़कन कहीं छोड़ दिया और तू निकल लिया, जहाँ तुहें सुख हुए वहीं चली जा। हाँ, जहाँ जे तुहका रोज रोज घुमावे वही घरे जाके रहियो। हमरे घरे घुमंडा मारे अलाउ नाहीं ना। बहुत तू घूमियो, बहुत हम देखेन, बहुत बर्दाश्त किहन, अब बर्दाश्त के बाहर बा। सीधी सी बात बा, अब रहे के होय ढंग से रहा, नाहीं त निकल लिया पतली गली पकड़ के। अरे बहिनी, अपने लड़कन का देखे बिना हम एक दिन रहि ना पाई, कैसे जिंदगी भर छोड़ के रहबे? नाहीं झिनकू बप्पा, हम अपने लड़कन के बिना एक दिन ना रह पाउबे, हम ना जाब कहूँ। वाह रे मोटकऊ, तोहार लड़के अबही कौनो 10 साल के हैं, कौनो 12 साल के हैं, कौनो 6 साल के हैं, और अपने लड़कन की तोहे इतनी मोह बाटे। एक दिन की ताई तू अपने लड़कन से ना दूर रह पावती है, अब कैसे हमरे माई बेटवा तू अलगे करे के सोच लिही हू? अरे झिनकू बप्पा, गलती होई गई, हमरे अकिलियन त पाथर परि गवा रहा। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमका माफ कइ दिया अम्मा। हम गलती ना, पाप करे है अम्मा, पाप। लेकिन हम कसम खात है अम्मा कि आज के बाद तुहका हम अपने महतारी से बढ़ के मानब, तोहरे सेवा में कौनो कमी न छोड़ब अम्मा। काव कही अम्मा, इतना हमार अकिलिया फिर गए रही कि हम इहो भुलाई गए रहन कि हमहू एक दिन तोहरीन खान होबे। चला दुलहिन, कौनो बात ही नाहीं ना, जवन किहू तवन किहू, कम से कम तुहे अपने गलती के एहसास तो भवा। जब्बे जागा तब्बे सबेरा। हाँ तो भैया बहिनी लोग, हमरे पतोहू के तो अपने गलती के एहसास होई गवा। अब आप सबका कहिया होए? अगर हमरे पतोहू खान गलती आपो सब करत हैं, तो जल्दी से जल्दी अपने अपने गलती सुधार कर लिया जा। जल्दी जल्दी अपने अपने गलती सुधार कर लिया जा। समय बीते के बाद फिर कुछ हाथे ना आवत। और भैया बहिनी लोग, वीडियो में हमारी एक्टिंग आप सबका कैसी लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और भैया बहिनी लोग, कुछ प्यारा प्यारा कमेंट पढ़े चाहत हई हम, जौन कि हमरे प्यारे प्यारे भैया बहिनी लोग लिखे हैं। तो ई कमेंट आए बा, देखा, श्वेता सिंह बहिनी के, और श्वेता सिंह बहिनी लिखी हैं, "आप लोगों की वीडियो बहुत अच्छी लगती है।" तो श्वेता सिंह बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके, ऐसे ही आपन प्यार दुलार और सपोर्ट बनाए रखियो। और ई अगला कमेंट आएगा बाटे मंजू साहू बहिनी के त्रिवेणीगंज से, और बहिनी जी लिखे हैं, "बहुत अच्छा वीडियो मोटका जी।" तो मंजू बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के। ऐसे ही वीडियो देखत रहू बहिनी और प्यारा प्यारा कमेंट लिखत रहू। और ई एक कमेंट आए बा गरिमा श्रीवास्तव बहिनी के। गरिमा बहिनी लिखे हैं, "मोटका जिज्जी, आपकी एक्टिंग तो हर रोल में गजब की रहती है, वाह।" तो गरिमा श्रीवास्तव बहिनी, हम तो यह कहब कि आपका कमेंट पढ़ के हमार तो दिल, जान, जिगर सब एकदम हरियर होइगा। ऐसे ही बहिनी अपन प्यार बनाए रखियो, रोज वीडियो देखियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। ई कमेंट लिखे हैं प्रीति सिंह बहिनी, और प्रीति सिंह बहिनी का चाहत रहीन कि वीडियो में इनका नाव लिया जाए, तो बहिनी कमेंट लिखे के बहुत बहुत धन्यवाद, आपका नाव ले लिए है, वीडियो देख लियो। और ई कमेंट आए बा बहिनी दिल्ली से मीनू सिंह बहिनी के, और मीनू बहिनी लिखे हैं, "फर्स्ट कमेंट मीनू सिंह दिल्ली से, बहुत मस्त।" और कहा था मीनू बहिनी कि दुनिया में कोई किसी का नहीं होता है। मीनू सिंह बहिनी, एकदम परफेक्ट बात कहियो, और जे रहत है भी ना, उ सब अपने मतलब से रहत ही। बात तो सही बा बहिनी, पूरी दुनिया में मतलब की ताई बनी बा। तो मीनू बहिनी, कमेंट आपका बहुत नीक लाग, ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखियो। और ई कमेंट आए बा नगेंद्र भैया के आईडी से जया बहिनी के। जया बहिनी लिखे हैं, "वेरी नाइस वीडियो आंचल दीदी, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हम आपकी वीडियो रेगुलर देखते हैं, बड़की जिज्जी का किरदार बहुत अच्छा लगता है।" बहुत बहुत धन्यवाद बहिनी, thank you, thank you so much. ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखियो बहिनी, देखा किहू रोज वीडियो और लिखा किहू प्यारा सा कमेंट। और भैया बहनी लोग, अगला कमेंट आए गवा बाटे उषा यादव बहनी के। और उषा बहनी लिखे हैं, बहुत अच्छा लगा वीडियो दीदी, गाना भी बहुत अच्छा लगा, सुपर। उषा बहनी, बहुत बहुत धन्यवाद तहे दिल से इतना ढेर सारा प्यार दुलार दिए की ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रखियो बहनी, रोज देखियो वीडियो और प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। और भैया बहनी लोग, अगला और अंतिम कमेंट आए गा बाटे कनक लता बहनी के। बहुते प्यारा, बहुते सुंदर और बहुते बड़ा कमेंट लिखे हैं। तो आवा देखा जाए कनक लता बहनी का लिखे हैं कमेंट में। लिखे हैं, आंचल चैनल बहुत अच्छा लगता है। मोटका दीदी, आपकी पिक्चर वीडियो बहुत अच्छी लगी। मोटका जीजी राम राम। और कहे हैं बहनी कि बुरे काम का बुरा नतीजा मिलता है। बिल्कुल सही कहिन बहनी जी, बिल्कुल सही बात। कनक लता बहनी कहत हइन कि ऐसन बेटवा बहुत नालायक होत है, जौन अपने मेहरारू कहे माई कि अपने महतारी बाप का कदर नाय करते। और बहनी जी लिखे हैं कि भगवान बेटा दिए चाहे ना दिए, लेकिन बिटिया जरूर दिए। बस भैया बहनी लोग, बिटिया अपन नसीब खुद लेके आवत ही। और कहत हइन बहनी जी कि बेटा अगर भगवान दिए तो लायकदार दिए, नालायक बेटवा दियबे जिन करें। और कनक लता बहनी जी बहुत बढ़िया बात लिखे हैं कि जो बेटे अपने माँ बाप की इज्जत करते हैं वही संपन्न रहते हैं, और जो लोग अपने माँ बाप की इज्जत नहीं करते वो कहीं की नहीं रहते, एकदम कंगाल हो जाते हैं। एकदम सही बात है भैया बहनी लोग, ध्यान से सुनत जाया और एक अपने अपने लाइफ में लागू करत जाया। और कनक लता बहनी लखनऊ से हैं और कहे हैं, राम राम जिज्जी, बहुत अच्छी वीडियो बनाई, बहुत अच्छी बेटी है आपकी, उसको मैं सलाम करती हूँ। हिंद की बेटियाँ, भारत की बेटियाँ, जय हिंद, जय भारत। तो कनक लता बहनी जी, जय हिंद, जय भारत। और साथे साथे आपका भी सलाम है, इतना प्यारा सा कमेंट लिखता है। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिहैं, रोज वीडियो देखिहैं और प्यार भरा कमेंट जरूर लिखिहैं। तो भैया बहनी लोग, ऐसे ही प्यार भरा कमेंट आपो सब जरूर लिखिहैं, ताकि अगले वीडियो में आप सबका नाम भी ऐसे लिया जाए। भले ही कमेंट छोटा रहे, लेकिन बढ़िया प्यारा सा कमेंट आप सब जरूर लिखिहैं। तो भैया बहनी लोग, चलत है, फिर मिला जाए अगले कॉमेडी वीडियो के साथ। टाटा, बाय बाय।